ए साली, सारेन का देखी, भट्ठो भट्ठो से कम बढ़िया। सारेन कहीं, ये रास्ता भी रास्ता में सब गिराए उराए दिए। भट्ठा मालिक कहीं, भिखारी कहीं है सारेन कहीं का। देखा ना कौनो मिली। चला धन्नो, अबे तोका धोवाई थे, हैं? ए सारे कहीं का, बे, मारा भट्ठा मालिक कहीं है, भिखारी कहीं है, अब तो लेबर हम इनका बनाए देंगे। बे सारे कहीं का, एकदम से अकितपन मचाए देंगे। चली देखी तो, ईंटो ऊंटो मुआयना कइले कैसे है। हाँ, हाँ, ई बढ़िया मन के काम करे यार एकदम। एमा सारे का आसमान फड़वा दी, भक्क से पानी गिरे, यहीं पूरा माटी गील हो गई घाम में से। लग्गी लेके अबे मंगवाई तबे खोदियार दी था आसमान हम सारे कहीं का। घाम में से पानी बहे तुरंत भाग, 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 भाग। चला आगे देखी तो। और क्या कर रहे हो? अरे मालिक, ये मटिया का नहीं, बहुत खराब माटी मंगा दे यहाँ। का भा? यू करते ना ना। सारे सहूरो हो चाहिए इनका देखा, सारे हथवा ला मरत हा, तू सारे फरुआ ले तब। अरे वो तो मालिक कटाते ना ना, का करी मालिक? कटाते ना ना? हाँ। सारे तोरे से मारे बिना खराब है, मजदूरी ना दे सारे एक को। अरे मालिक ऐसा ना करा, गरीब मनई ही मालिक। गरीब मनई है, सारे खोपड़िया चढ़ के मुतब्या। अरे नाही मालिक, ऐसे काहे करब? तो? कछाते ना, ना का करी मालिक, कुकुरा तो देखत। अरे हम आसमान में लग्गी लेके छेद करवा दी, सारे पानी गिरे खातिर। सवेरे तबे गीले होई गा लाइट चली गई, सारे समरसेबल ना चलता। का करी मालिक, देखत आज सवेरे से मार खाना ना खाए मालिक। सारे खाना के रोकिस बे? तो मालिक जब ई बनबे ना करे, त ईंटवा कैसे पथाए? हाँ, पॉइंट वाली बात करे तो। तो देखा कैसे ही हुआ। मालिक, हमरे भाई के तबीयत खराब है, कुछ पैसा वैसा दे दिए। पैसा? हाँ। चाल 50 रुपया ले ले, बस। 50 रुपया में नहीं मालिक, डॉक्टर के यहाँ ऑपरेशन हुए ओके। सारे 50 रुपया में, 10 रुपया में ऑपरेशन हो जाए तो 50 रुपया दे। नहीं मालिक, हुआँ सारे सवारी के बड़के डॉक्टर आया। बचा रहे, समझा? बड़के डॉक्टर आया मालिक। कितना बड़ा है बे? उतना बड़ा है? मालिक दूर से आया डॉक्टर, कहते का नहीं कितना, 2000 का नहीं कितना, कहते 50 लाख ऐसे कुछ कहत रहे न। 50 लाख? हाँ मालिक। पेटे में हड्डी है? हाँ। अबे का कहता, ओकरे पेटे में हड्डी है? हाँ मालिक। अरे। कह दिया पैसा मालिक। तब तो ओकर सारे हड्डी निकलवा के पड़े। हाँ मालिक। चला पूरा 100 रुपया दे दे, ठीक है? हाँ मालिक। 50 रुपया में 100 रुपया में कहाँ हो पाए मालिक ले? सारे भाई तोरे का गरीबता देख के 50 रुपया बढ़ा दे भाई, तब अब मालिक तब देखता, आपो समझे मालिक, ना कमवा कैसे होए मालिक? कौन काम? तो ईंटवा कैसे पथाए? हम तो सोचत रहे, हाँ, वो बोलाए रहे भैया सही कराए के। अपने लड़के को बुलाओ तो, कहाँ बा देखी तो। वो अबे गा है, अस्पताल में भर्ती है मालिक। अस्पताल में भर्ती है? हाँ। अरे सारे के बतावा ये हाल यहाँ। हाँ मालिक। चला ठीक है, काम करा। ठीक मालिक। अच्छा, कह दिया मालिक। इनका सबका दे दे, काम करें, और तू तो आवा, ईंटवा दिखाओ तो। हाँ मालिक, आवत कैसे है ईंटवा? आवत ही मालिक। हाँ। रुको जरा, सबर करो। मालिक देखा, ऐसे छापत। सही आज छपाता है। सारे हुआँ कौन दौड़ दे अबे? अरे हुआँ दू ठी गदहा आइ गए रहेन है मालिक। का हुआ हो तो, मतलब तोरे पहले लड़का बहरवा हड्डिया रही का? हाँ। और ये हाँ, हियाँ रहत रहा पहले मालिक। और ये बहरवा? हाँ। अब ले। यार का करबे यार। अच्छा मालिक, एके मतलब का बा, GBF मतलब मालिक होत है? हाँ, GBF मतलब भट्ठा मालिक। अच्छा मालिक, समझा? जानते हैं, तब हम कहीं मालिक की काहे लिखा हुआ था। अरे तो ये बारा मालिक तोरे मालिक के ऊपर अगरबत्ती जला दे रहे हैं मालिक, हम अपने मालिक के रोज पूजा करीत है। मतलब हमारे? हाँ मालिक। अरे तोरे से बड़ा अच्छा लेबर है कि? लेकिन मालिक पैसों कह दिए मालिक। चला यार, 5 रुपया, 105 रुपया ले ले बस। ठीक है मालिक। हाँ, 5 रुपया आप बहुत दयालु हैं मालिक। खुश रहा, खुश रहा। अरे यार, समझा कर, हम इंसान है यार, हाँ, जानी तू तोरे सके बात यार। मजबूरी सब जगह है, बहुत बढ़िया बात यार। हाँ, देखा इतना बढ़िया घर बनवा दे तोरे खातिर तब हाँ, मालिक। हाँ। देखा था इतना मस्त का कहते तोरे ताई घर बनवा दे। हाँ मालिक, हाँ मालिक। हाँ तो? तब कहती मालिक, एक माँ ता पूजो कही मालिक। अच्छा? हाँ मालिक। हाँ, चला देखिए, एगो पहले ईंटवा देख ली तो। देखे मालिक, चाटा बाग। अरे, समार तैयार, टेंशन न ले। हाँ, हम आई ना, हाँ। सही है ना मालिक अब? हाँ, हाँ, एकदम मस्त है। जमा दे यार, एकदम से। मालिक। देख मालिक। आओ, पानी उनी पी ले मालिक। नहीं यार, ठीक है, तोरे से इतना पूछ लिया बस बहुत है। ठीक है मालिक, खाए ला जैसे हम कुछ खाई था। अरे यार, ठीक है यार, खाना वाना हम खाए किया है, पता है? थोड़े खाए ला मालिक। अरे यार, खाए ला मालिक। का? नहीं मालिक। तो फिर इतना जुल्म ना कह दे यार कि हम रोवे लागी। चला ठीक है, आप चलते हैं। हाँ मालिक। हाँ, पैसा कह दिया मालिक। हाँ, पैसा ले लिया यार, अबे ठीक है, आज संझा क तोका पैसा दे दी, ठीक है? ठीक है मालिक। हाँ, 105 रुपया दे दी, जौन मन ठीक, ठीक मालिक। मर्जी के सेब संतरा, बाकी जौन अगड़म बगड़म खाए को सब ले ले। ठीक, ठीक। हाँ। अपने उता भैया है ना? हाँ मालिक। हाँ। उ नहाए जात रहा। नहाए जात है उ? हाँ मालिक। अच्छा, कहाँ नहाए जात बा? वो नदीवा जौन है छठे। नहा ले भाई। नहा लेते मालिक, नहा लिया ही मैं। ए सारे, भाग, निकल वहाँ से, निकल। अरे नहा दे, कुछ ना है। अरे निकल। नहा दे मालिक। अबे उतना पानी ना आवत है। कह के सारे पानी गिराए, उ पानी वो मन हल बहुत दिन हो गया नहाए। अरे मालिक, थोड़े नहाए। रहा देते एक दिन और ना नहा। अरे गंधाता शरीर यार। तेरे खातिर सेंट मंगा दीन जाए, निकल बहरे, यही माटी में लोट के काम चला। निकल या भैया। बिना नहाए सेंट मारब? माटी में लोट के काम चला लेके आते ही ना। निकल या भैया। बहुत सारे। बहुत बेकार मालिक है, नहाए नहीं देते, हाँ। ए, मालिक का ज्यादा कुछ नहीं बोल भैया, मालिक है। चलते हैं। ठीक मालिक। हाँ, देख हो गया, बढ़िया व्यवस्था अच्छी। ठीक, ठीक मालिक। ठीक है।